हाली हाली लपकि आओ हो, बहुत जोर घाम होत बा। जिज्जी, हम तो घमात नाई, गहुरात है, बहुत ढेर होई गए बा घसिया। अरे तब तू काटे लागत हो तो तोहरे अंदाज नाई रहा, सोचत हो कुल आजे काट ली। अरे तो कटिहे ना तो काम कैसे चली ललका? छोट बड़ा मिलाई के इनके नौ ठू है कुल। जाओ हमार जिज्जी, हमरे एक्के ठू बा, इहे मना कहते बेच बाच के उहो छुट्टी कैली। संझा भी नहीं खाबे पानी के बाद ओनहिन का नंबर रहा तो एम बाझ रहो। अरे हमार जिज्जी, हमरो इहे मना कहत है कि बेच बाच डारी, बकिर हमरे हाथ में थोरो कुछ बा। हमरे बूढ़ा बुढ़ऊ बिना दूध दही घी माठा के एक जूनी नाई चलत जिज्जी। अरे तो खात नीक लागत है तो ऐसे करहु के तो चाही। नहीं नहीं, न न न न, करक ना केहू कहो, खाली खाए के दाई नीक लागत है। काहे हो, खाली खाबे करत हिन, जौन दूधवा बेचत हिन ओकर पैसवा नाई मिलत? 5-6 लीटर तो हम जानते एक जुनिया में जाते होई। का जनी ले जिज्जी, हमारे तो रिसिये लागत है। करक दाई हम रही हो, पैसा जब गिने को तो बूढ़ा मलकिन होई जाती। बिनौके उठी थे, हौदी, गोबर, संगहा, चारा, पानी, उन्हन के बानब, छोरब, कुल हमार जिम्मेदारी रही। दूध हम लगाए के धरब, जैसे नापे कोई तैसे बूढ़ा बाल्टी लेके बैठ जइहैं। अरे चलो, कम से कम नापत ही तो तुम्हें नहीं नापे के परत। काहे, हम कुल कई लेई थे, ओका नहीं कह पाई, तो वो कई लेई। बूढ़ा से कहे है जिज्जी, अब की हम कहे अब की पैसा मिली तो हमें पायल ले लियो, 2 महीना से हमार पायल टूटा, वैसे नंगे गोड़े महीना भर से है ही हम। अरे तो दूसर पहिर लियो होती हो, का एक्के ठू बा का तोहरे? अरे हमार जिज्जी, दूसर नाई पहिरब, अगर जान पइहे ना कि दूसर धरे ही तो वैसे उ टूटहे धरा रही, खरीदिहे नाई, कहिए जब बाय तो पहिरो। यही मारे उघारे गोड़े है, जब खरीदिहे तबे पहिरब। तहरे घर के लीला दादा। अबहिन एक जोड़ी पायल एकदम नवे धरे है, जीजा हमार जूता लुकवाई दिहे रहिन है, अबहिन वैसे नवे धरे है, एको रोज नाई पहिरे है। अरे अब ओका पहिर डारो, नहीं ओकर डिजाइनियो पुरान होई जाई। का करी ले जिज्जी, चाहे डिजाइनिया पुरान हुए चाहे ना हुए, अब कहूँ इज्जती पानी खरती धरे ही, मान लो कहूँ जाए को है, ना खरीदे तब का पहिर के जाब? काहे हो दखिना, तो तुहे कलुआ के वापस ना ई कुल कहे के चाही कि हमें काम बाटे, पैसा भेज दो, खरीदे के बा। अरे हमार जिज्जी, में उच्छिन काटू यही लायक होतिन तो काहे के? 2-3 महीना होई के गए, कहियो ढंग से बतुआनी नाई है। अपने फोन न मिला के हम बतुआइली तो फोन नाई करती, सोचतिन कि फोनवा करब तेस ना हो पैसा कौड़ी मांग ले। अरे वह नाई मिलौतिन तो तू ही मिला के बतुआई लियो के चाही ना, कह दियो के चाही लाओ मैं खर्चा पानी दियो कुछ, दो ठो लड़की है इन। वैसे ही है, ये है, ये ना नहीं कहे के चाही कि चलो हमहू चलब साथे, हम नाई रहब यहाँ, हमहू ले चलो। अरे थोर कही थे, हम बहुत कही थे कि लिया चलो हमहू के, हमहू चली, लेकिन बतियो को मानत ही हमार। एकरे माने तू ढंग से कह नाई पौतियो। अरे ढंग से कहा कैसे होते जिज्जी? ढंग से कहे कि ये मतलब हुआ था, कह दे कि तो हमहू के लिया चलो कि तो तुहू ना जाओ, तुहू यहीं रहो घरे। अरे हमार जिज्जी विश्वास नाई परी, कुल कुल पैसा कै भयो हैं हम, कुछ बाकी नाई बाय। अच्छा छोड़ो ये कुल बात, आओ हाली हाली लपकी चलो अब। हे जिज्जी, केकर सरसोईया खेतवा हुए हो? अरे बहिनी पढ़ाई नमक हो, हाली हाली चली आओ, नहीं मेड़वा पर की जाबू तो सौ गारी में दी है, जात आवत देख ली है तो कहीं हमार कुल फुलवे झरिए सरसोईया के। हाली हाली चली आओ। हाँ जिज्जी, अब की इनके बहुत नीक सरसों होई। अरे हमार जिज्जी, उनके चाहे जितना होई जाए, खाए नाई जनतिन, बेची का घात हिन। तेलवा पेराक लइहे तो पाड़े बाबा ताला लगा के धरत हिन। जब छौंके भूजे को होता तो पतोहियन के शीशी निकाल के दिए थिन। ई हाली बा उनके हियाँ। हे जिज्जी, बेचे से याद आया है कि तोहरो तो परुइया बहुत नीक भय रहा, बेचू तो बताई हमें, थोरक लई लेब हम। अरे बड़की जिज्जी तो बेची भई, पहिले बतावे के रहा तुहे। ई तुसे के कह दिस भला भाई कि हम सरसों बेचे, अबिन का बेचन हम? तनिके और भाव ताव चढ़ी तब बेचब। नाई जिज्जी, बड़कनू तो बोरियम लई गई है, कहत रही लई जाती बेचे। कलुआ हमरे कहत रहा, देखे रहा है हमनो। कही एक बात हुई, कही एक बात हुई, बताओ तनिका तो। अरे हम जानती पिछले हफ्ते की बात तो हुए बहिन। नाही दिए रहने पेरावे खरती, लई गए रहन तेल पेरावे। नाही जिज्जी, उनके खोड़े बनिया की है तौलाइन है। सही कहा थी दखिना, बात एकदम सही हुए। हाँ जिज्जी, सही तो हुए करे, 40 रुपए में लिहिन है। बड़कनू बताइन नहीं का? नहीं बताइन तो नहीं, चलो हाल देना घरे चलो तो। तबे हम कही कि अब की तेलवा कम काहे परा। कहत रही ने ढेर झुरवाई दी है तो सुखाई गए है। तबे हम कही कि हरदम दियत रहन है तो डब्बा भर के हुअत रहा, अब की कम कैसे होई गए। अगर बात सही होई गई तो आज न फूंक देब जरी जइहें। बाप रे दादा, सारा काम हम करी, सगरे दिन चौराहा रखावे कही दियो, बेचक दाई ये रहे। रही जाए आजन के खैर नहीं बा, चले दियो हम घरे। अरे जिज्जी काहे रिसिया थी, पहिले जा पूछ लियो बात सही हुए कि नाई हुए, काहे बेची ने काहे नाई बेची ने, पहिले पूछ लियो न। अब ललका हमें पूरा विश्वास होई गया कि उ बेची ने, काहे कि तेल कम रहा है। हम कहन है जुड़ते कि तेल कम बा तो कहत रही कि झुरवाई दिया रे वो ढेर तू सरसोईया। अच्छा भैया बहिनी लोग, अब हम जाती हाल देना घरे। वीडियो नीक लाग होई तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दिया जाई। मूड तो बहुत तेज खराब बा, अगर बात सही हुई तो आज न उठा के पटकी दियब हम। अरे नहीं जिज्जी, ऐसा ना कियो। नाहीं जिज्जी, सही कहत हू, सारा मेहनत तू करो, वो बेचे में। नाहीं, सही बात बा, आज उठा के पटकी दिहू बड़कनू के। चुप रहो तू, और आगी में घिउ डारत हू। लेके चेहरे पे स्माइल कर लीजिए चैनल को सब्सक्राइब।